लाव हाली हाली कुल घर अंगना लीप ली। हमार पतोहिया तो कुछ लिपते सहितत नाई। आज गोवर्धन पूजा है, लाव हाली हाली सब लीप सहित ली, पूजा करे के है आज। हमें तो आज पता ही नहीं रहा कि आज गोवर्धन पूजा है। यह हमार कल्ली बिटिया बताए दिहिस तो मनो जान गए। हमार पतोहिया तो बतेबे नहीं करिस रहा। अरे अम्मा, आज कुल बड़े सवेरे सवेरे द्वारा वारा काहे लीपे डारत हो? अरे तुका तो कुछ पता है ना, आज गोवर्धन पूजा है, यही पाए लीपित हन, पूजा करे के है। अम्मा, आज तो पूजा नाई है, पूजा तो काल है गोवर्धन पूजा। आज तुसे के कहा है? अच्छा, कल्ली बिटिया कहिन है? हाँ, तब और का, हमार कल्ली बिटिया तो बतेबे किहिस। हमार कल्ली बिटिया जान पावत है, तू कहूँ जान पावत हो? कल्ली बिटिया, आज कहाँ देखियो है? यूट्यूब पर देखियो है का कि आज गोवर्धन पूजा है? हाँ अम्मा, हम यूट्यूब पर देखेन है, आज गोवर्धन पूजा है। हाँ, हाँ, हाँ। अरे कल्ली बहिनी, आज नाई है, काल है गोवर्धन पूजा। हमहू यूट्यूब पर देखेन है, और कैलेंडर में देखेन है, काल है गोवर्धन पूजा, आज नाई है। अरे तुका का पता भौजी, तू कुछ कबो स्कूल गबे नहीं किहू, का जानो कैलेंडर देखे, का जानो कोनो चीज। आज है, तुम्हें कुछ पता ही नहीं है। ई तो ननद मोर कुछ मन ही नहीं तैयार होती हमार अपने में आए। बता, काल गोवर्धन पूजा कैलेंडर में लिखा है, यूट्यूब वाले बतावत है। अब ये आज ही बताई, आज ही महतारी बिटियो गाए हैं। अच्छा भौजी, अतना होशियार हो तो एक सवाल पूछी, बताई देबो? हाँ, हाँ, ननद रानी, बिल्कुल पूछो। जान तो बिल्कुल बताई, बताई, काहे न पूछो हमसे, का सवाल है तहार? ई बताओ भौजी, दुई दुई कितना होत है? अरे ननद रानी, ये का कहे वाली कौन बात है? दुई और दुई चार होत है, एमन पूछे वाली का बात है? हम कही थे ना कि तुम्हें नहीं पता है, दुई और दुई दुई होत है और चार नहीं होत है। कुछ जानत है ये नहीं, आ चल देती बतावे। हम कही थे तोहरे बस के नहीं है, यही से तो कुछ जानत नहीं हो। सब जगह दुई और दुई दुई होत है, ये दुई और दुई चार बतावत है। अरे मोर माई, अरे तो दुई दुई चार होत रहा पहले, अब दुई और दुई दुई होए लागा। अच्छा, हम ज्यादा दिन हो गए पढ़न ना है ना, पढ़त रहन तब दुई और दुई होत रहा चार, अब ज्यादा दिन के बाद पहले पढ़न ना, अब के जानी दुई और दुई दुई होत हुए। भले कहा कल्ली ननद रानी हमार बताए दिहिन, नहीं हमारे बेइज्जती हो जात ऐसे कहूँ जाइत कही तो। बड़ा जानकारी होई गा। अब तो हमें माने के पड़ी कि गोवर्धन पूजा आज नहीं काल नाई है। हमार कल्ली ननद रानी सब जानत ही। बतावा हाल, बताए दिनी कहो नहीं हमारी बेइज्जती हो जात, कहूँ जाए तो कह दे कि दुई और दुई चार होत है और दुई और दुई दुई होत है। हमरे सबके जमाना में पढ़त रहे तब दुई और दुई मास्टर चार बतावत रहे, अब दुई होए लागा होई। अब के जमाना वाला हम जानते ना रहन, पहले जमाना वाला जानत रहे। भले कहा जान के नहीं बेइज्जती हो जात, चलो हमार ननद रानी हमें बचा ली बेइज्जती से। देखियो अम्मा, अरे कुछ ना जानत ही भौजी, ऐसा सवाल पूछन बताए नहीं पाइन, भाग गई। देखियो, बेवकूफ बनाए देन बेवकूफ। दुई दुई चार होत रहा, लेकिन हम बेवकूफ बनाए देन। देखो, बेवकूफ बन के भाग गई, कुछ बोल नहीं पाइन, गईन। हाँ बिटिया, तू तो बेवकूफ बनाए लेते ही, यही तो हम तुम्हें पढ़ाए लिखाए ना कि सबका हमार बिटिया बेवकूफ बनाए ले जाए। देखो पतोहे हमरे बेवकूफ बनाए ले गए, अब का है। अच्छा अम्मा, ठीक से हाली हाली लीप लियो, हमरे भूख लागे, चलो हमें खाना दियो खाए, मेरे बड़ा भूख लागे। भौजी तो अबे निकले, उनका निकालल खाए के मन नहीं कहत है, और गोड़ हाथ कुछ धोत है ये नहीं, ऐसे जाती भीतर छुई लेते तो हमार खाए के मन नहीं कहत है। हमरे गोठे भरे में कुल मुँह में भरे में झलका निकल आवत है, भौजी हमार खाना जब ले लेती, छुई लेती तब। अरे अच्छा बिटिया, हम चली थनी है, थोड़े कन बचा है, लीप ली, मैं चली तुम्हें गोड़ हाथ धोए के खाना दे दी, खाई लियो, तब आई तो कुछ करी काम धंधा। हमरे भौजी के तो कौनो अक्ल तरीका है ये ना है, का करी हमार अम्मा के जाने कहाँ से पतोह ले आई कि कौनो अक्ल तरीका है ये ना है। जाई थन कादिया के भैया से नहीं पूछे, मतलब अपने हस्बैंड से जाई थे सवाल पूछे कि देखी दुई और दुई कितना होत है। अब दुई और दुई चार बतैया, वो जान नहीं पाई है। अब नए मॉडल के जमाना आई गवा है, अब दुई और दुई दुई होत है। अब वो पहले जमाना हमरे सबके जमाना में वो पड़ी ना, हमरे सबके उमरिया को है, तब वे बताई है चार, बस हम मजा ले लेबे, खूब मजा ले, खूब भाषा उनके। हाँ, आज तो हमने खूब मजा लिया, बताई ना पाई है। हम तो जान गए ना कि दुई और दुई दुई होत है। हमार कल्ली ननद रानी बताए दिहिन, नहीं तो हम बेवकूफ बन जाते, जाते अपने आदमी के हम बेवकूफ बनेबे आज। ई तो हम हियाँ आए गए, कहूँ देखाते ना है, कहाँ गए हमरे हस्बैंड ये? अरे उधरिया कहाँ ताकत है, इधरिया आओ, इधरिया। का हुए, हमें गोहरावत हो, का करे गोहरावत हो, हाँ? आज हम तोहार एक ठो तोसे परीक्षा लेबे हन, एक सवाल पूछी, बताई देबा? हाँ हाँ, पूछा पूछा, बिल्कुल पूछा, बतइबे काहे ना, पूछो, जल्दी पूछो। अब का पूछिए, अब तुम्हारी बेइज्जती हो जाए, जान पइबे न करबो। अरे नाही, ऐसा कौन सवाल है? हम सवाल के तो हल करबे करब। बताओ, जल्दी बताओ, पूछो, हम बताइब जरूर से। नाही, हम ना पूछब, अब बेइज्जती हो जाए आपके। तो बेइज्जती हो जाए तो एमन कौन बात है? बेइज्जती वाले में कौन बात है? जब सवाल पूछबो, हम ना बताइ पाओ तो बेइज्जती के कौन बात है? फिर बताइ दिहो आप। अच्छा, कहत हो तो चलो पूछे थे। ये बताओ, दुई और दुई कितना होत है? अरे, एमन पूछे वाली का बात है? दुई और दुई चार होत है। हम जानत रहे ना कि आप बताए ना पाइबो, यही से हम पूछत नहीं रहे। अरे पगली, तब दुई और दुई चार होत है, एमन पूछे वाली का बात है? दुई और दुई सब जगह चार होत है। तू बताओ कितना होत है? दुई और दुई दुई होत है, चार नाई होत है। अरे पगली, कौने स्कूल में पढ़िस रहा, दुई और दुई दुई होत है? हाँ, हम तो जाने ना कि हमार मेहरवा कुछ चतुर सयानी ही, ये तो बिल्कुल से बेवकूफ ही। बतावा भैया, दुई और दुई चार होत है, कहते दुई और दुई दुई होत है। तहार बहिनी कहा थी कि दुई और दुई दुई होत है। अब हमें से पढ़े ना तो दुई और दुई चार होत है, अब दुई और दुई दुई होए लगा। जान नहीं पावत है। अरे पागल नहीं कहे, तू का हमार बहिनी पागल बनाए दीनी, बेवकूफ बनाए दिसी। दुई और दुई चार होत है, तुहे मेंटल कह दिसी, पागल कह दिसी, तू जान नहीं पावत ही। अच्छा, तो हम्मे ये बेवकूफ बनाई महतारी बिटिया। अब हम इनसे बदला लेके तो छोड़ब। जाए के तोहरे बहिनी से नहीं कहिए, तोहरे अम्मा से नहीं कि जे जल्दी गोबर खाए ले, तेकरे घरे लक्ष्मी जल्दी आए जाए। अब तोहार बहिनी और तोहार अम्मा बहुत जल्दी जल्दी गोबर खाए लगी हैं। अरे पगली, हमरे अम्मा और हमरे बहिनी बेवकूफ बनइबे का? गोबर खवाइबे? कोई गोबर खवावत है? तब और का, हमें बेवकूफ बना दियो तो हमने गोबर तो खवाइबे करब। अब जाए तने से कहबे, उनके सामने फोन में बतवाए लागब, और कह देब कि जे गोबर जल्दी खाए ले, तेकरे घर लक्ष्मी वो आए है, कब्बो जइहैं ना। अब तोहार बहिनी तोहार अम्मा झगड़ा गई है कि हम अबकी खाए है कि हम अबकी खाए। अब खवाए दे तब हमार बदला पूर होई, हमें बेवकूफ बनाए नहीं। चली ही हमें महतारी बिटिया बेवकूफ बनाए, जेका हम ना बेवकूफ बनाए दिन कि हमें बेवकूफ बनाए नहीं। चलो, चलो, आ तोसे हम बदला लेत हैं।